काका? हाँ। फिर आज यहीं मिल गयो। तब कहाँ जाई बच्चा, आपन बताओ का हाल है? हमार तो नाई ठीक है। का भय? असल मा काका, काल है भत्तवान। हाँ। और लागी हमरे हरदी। हाँ। और हमरे ही भौजाई ढेर। तो जैसे वे हरदिया लगइहैं, हे ही ऊपरा जैसे करिहैं कच्छवा, जैसे आग होइ जाई काका एकदम से। हाँ। तो कौनो हम्मे जतन बताओ, नाय हम बेइज्जत होइ जाब। सही बात कहो। हाँ। तो एक काम करो। हाँ। करधन पहिरे हो कि नाई? नाई पहिरे हन काका। तो चला जाओ, एक लुच्छी डोरा ले आओ। हाँ। लै लू उनका। हाँ, हाँ। और तनी मजबूत रहा है। अच्छा, अच्छा। और ऐसे कई के वहीं ऊपरा लियो बान्ह। हाँ। और बान्हे के बाद में हुमास के हाँ, हाँ। और करिहैया मा चार पाँच फरौता लपेट लियो। अच्छा। बस वो अपने जगह रुका रही बच्चा। टस से मस न होई। हाँ। अरे वाह काका, बहुत नीक बतायो, तो कहाँ मिली? जाओ, चाहे जौने किराना दुकान पे ले लियाओ। ठीक है काका, मिल हाँ, और सुहाग रतिया के दिना पूछ लिहो। ठीक, ठीक, ठीक। हाँ, जाओ, सर न कट गए भुंडिया तो कहो।